ले। अबे साले। अब है ना, ये खुरपिया गाड़ी में हाल गई। तू दोनों डार्लिंग लोग ये रस्तवा में का करत हऊ? के डार्लिंग, के डार्लिंग? ए भौजी, तोहार बहिनी आइल हन, पिनाए अत्ता ना। हमार बियाह कइल हऊ, तलावे के ना तलावत हऊ ना। बुढ़वा परेशान करे सब यहाँ ही। ए थलुआइन, ए, ए थलुआइन, देखा हम थी थई ने आज, हाँ? थी तलावत। डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। एक जनी बेचारो गए हन कौनी बेलस खुरपी आने, अबहीं तक खुरपी ना मिले तो नहु ना आए पाइन के हाँ आइ जाई। का जनी कौनी जुग के जइहें त अइहें। कितना जल्दी भेजे, लेकिन जल्दी काम ना करे वाली है, जल्दी जल्दी काम कर ले कुछ। कैसन तय बही का आवत है? तो का करी? बोलाए हा, आवे भी तो और का करबे? आवतई त रहे हा। खुरपिया? खुरपी तोहार बूढ़ा पता नाहीं कौने जगह रख देथिन, हेरत रहि गए, पइबे ना करे, त का वो हम करी? जानी थक तोहरे आँख पड़बे ना कि कौनो भी सामान तू पाई ना सकतो। तोहरे आँख ना हमरे लौकत। आँख बाटई, ठीक बा ना? आँख बा लेकिन काम का नाई बा। काम बेकाम तो के बा। खूब बा। अब ई तू बतावा, अब अगर तोहरे आँखी के सामने कौनो चीज रहे तो तू पाई त जाबे करबू। ऊ लेकिन तई ना पाइबी। ऊ तई ना पाइबी। तोरे आँखी के सामने रहे ना तब तई ना पाइबी। अब कैसे ना पाई? जब आँखी के सामने रहे कौनो चीज तो पाई ना जाबे। जब ध्यान कहूँ और रहे, काम कहूँ और रहे, तो कहाँ से पाइबी? तू आँखी के सामने बैठी हो तो तोहके ना चिन्हत है? हाँ, तो हम्मे देख लेत है ना, वो तो मैं जन वापस आई लौट के। इधर गई, फिर वापस आई लौट के। वो खुरपी तोके ना मिला हो, हमें पता है। जब खुरपी ना पाओ, खा, इना को खा जल्दी आई, सरसों उपार ले खेतवे में से नी, गेहुए में से। सरसों तो ऐसे ऊपर आई जाए। हाँ, सरसों ये तब वैसे उपार, चल। वैसे दीदी जानत हूँ ना, सरसों फरसों जाए दे, तू का करबू उपार के? हाँ, नहीं तो इतना बढ़िया घास खुदिए बा कि अगर भैंसी खियाए देबू तो ऊ वैसे खाए के मस्त होई जाए। हाँ, घास कौनो जरूरत ही नहीं बाटे तुमके सरसों उपारे के। घास खाए तो दूध ज्यादा दे। हाँ, अरे तब एक दीदी। काम कर लेते, घास कैले हम सरसों उपार ले। ले। ऊ ना। अबे साले। अब है ना, ये खुरपिया गाड़ी में हाल गई। तू दोनों डार्लिंग लोग ये रस्तवा में का करत हऊ? के डार्लिंग, के डार्लिंग, हैं? उल्टा सीधा जाते नहीं बोला करा, जितना बोला करना है कि हाँ चल जावा करा। अब कैसन डार्लिंग है तोहार, डार्लिंग के है? अब कैसे तू आए के यहाँ ऊपर गिरा बिचवा में? आय? और जगह ना रहा का हो जाके बा? नहीं, वो फंस गए ना, वो हरिया एकरे वजह से। हाँ, कहाँ से रस्सी लगा हो ना, तो ये फंस गया। और पहली बात तोहार फंदा लगा चश्मा बा। कहाँ बा? चश्मा उश्मा लेके चला करा, जब आँखी ना देखात त। अरे, हमरे देखात है, तोरे यार नकुरा में नथुनी पहने है, ललका लिपस्टिक लगाए है, कान में कुछ ना पहने है। इहे कुल देखा जावत है का तू सब कर? तू कहत हो चश्मा लगावे के ना, तबे कहत है बढ़िया से हमरे देखात है ना। तो जब मनई के सब चीज देखात है, तो रस्तवा में जौन रस्सी लगी रही, वो काहे के ना देखान? नहीं, वो फंदा रहा ना, बगैर रस्सी के फंदा रहा ना, नहीं, तो वो गिर गए। कौनो लागत साया के ब्लाउज, उ का कहत हैं, डोरी ओरी वही रहा ना, वही फंस के गिर गए हम। कुछ ना बा, कुछ ना, खाली के बहाना तोहार हो। देखा मारा, लेकिन प्यार से। प्यार से मारा। प्यार से। प्यार से। नहीं, अब इतना ज्यादा प्यार जिन बरसाओ। वैसे कहा थे, बहुत अच्छा घसिया ये जाम हो ना। ले तो खुरपी ले छोल ला, हम जाते सरसों उपारे, चले, चल। हाँ, कौनो बात ना है, छोलवाई देते हैं। अकेले छोल दा, हमने चलते सरसों उपारे, चल। नहीं समझत हूँ, हम एक नाते पूछे हैं ना कि हमार डंडवा हो गए ना, कि एके भरे है खेतवा ना, तो ये सोच, उहे पूछत है कितना बढ़िया घसिया जाम हो, तो तू सब आइके छोलत हो, मने तो हम करत ना है, हमहू कहत है छोल ला, बढ़िया घसिया हो गए। अच्छा, ये तोहरे डंडवा है? हाँ। अच्छा, हमें ना पता रहा। ला, छोला, छोला। अब पता होगी ना? वैसे बुढ़ऊ, तू सहियो में बहुत अच्छा आदमी है ना दीदी? हाँ, सही में कहबू ना, बुढ़ऊ के का बोझ सरसों उपार दे ना, तो फटाफट वो उपार दे। उपार के दे देही बुढ़ऊ। अरे, अब हाँ एकदम जवान लवंडा है इनकी। हाँ, तोरी के ना तीन और चार दिमाग को ना इतना ज्यादा हो ना। मतलब? दिमाग को इतना ज्यादा हो ना, अगर भाई कहबी ना कि हाँ, अपन गेहूं उपार दो ना, इतना गेहूं कितना होबे कर गेहूं ना, तो उपार दे। अच्छा, थोड़का देरी बैठ के हम बकवास, मतलब, ओथुआ कह लेते ही, काहे से कहीं जाने यही सबके ज्यादा पसंद आवत है। का? हम जौन बोली थे। अच्छा। हाँ, काहे से जब जितने हम ज्यादा ना, का लखत है गोरिया? कुछ नहीं, कुछ नहीं, बोला तू। हम भाई देखा, तोहरे अँखिया में बड़ा प्यार नजर आए। छोड़ दे मादरचोद, मारब कई चप्पल। ये दीदी, मार मत, बुढ़वा के बाटे, डढ़वा पे मना कइ दे, घसिया में छोड़ हाँ, दे। तो चारों ओर घास ऐसे में हो चुका बा। नहीं। सब आज गेहूं भरता। जितना एक जने ना नहीं तो एक जने तो ही तो हऊ नहीं, गाँव देश के कुल मेहरारू काहे उपारत ही। हम बतावत हई, जितना बुढ़ापन के जंगल में घास रहत ना, उतना केहू के नाहीं रहा। जानू? बुढ़ापन जंगल अलग से आवत का? कतौ से बहि के आवत है का? जंतु ना उन्हें रखाए रहत है ना ढेर दिन के, एकरे वजह से। तबे तो छोले में मजा आवत है। ई ना छोलत हो, मजा ना आवत, पहले ही बतावा। रखाए है इतना दिन से, तबे ना। उ खेतो भरान हो ना, हरियर हरियर, तो मजा आवत है। तू भाई बतावत है। और ई घास अगर हमार भैंस खाए ना, सुखाई जात ना, एकदम मोट होइ जाए घसिया। तगड़ी। मोट ना। पहले सुना, घसी सुखाई जात ना, इतना मजा आवे। काहे से बूढ़ो घसी सुखाई जात ना, इतना मजा आवे। हे, पीछे देखत हो या जंगल है, यहीं से लिलगा के चरई ना देत हम, घास ऐसे रखा है। और वैसे ना बात करूँ अगर ना मोटाए के, और जितने मोटाए उतने ज्यादा दूध दे। जाना तू, जितने मोट भैंस होथिन, उतने दूध उन्हन के खूब इतना इतना होत है एकदम। जाना? तै के कहा था? तै के कहा था, ला। का, का? कैसे तू हमके कह दिया, हम भैंस है, हम भैंस है? अरे हम तो कहबो ना करे है तुहई। उ तै कपड़ा पहने है करियवा ना, मोट के है ना, तब तै देख के कहा था ना। अच्छा बताओ, नाम ले पहले। तोहके तो हमार नामो नहीं पता बा, तो तू नाम कैसे लेबा? तब वही ना। नाम ना लेबा, नाम के बहाने ऐसे। अच्छा, अच्छा, एक बात, भैंस तू हऊ का? पहले ये बतावा। हाँ, कौन कहे हम भैंस हई? तब उहे तो हमहू कहते, कौन कहे? हाँ, सही। कौन कहे भैंस हऊ तू? खाली भैंस के नहीं, मोटान हऊ, ये कह सकत है, लेकिन भैंस ना हऊ तू। मोटान ही, मोटान ही, मोटान ही। मारा मगर प्यार से। ले। इतना और चाहे तो बतावा। नहीं, थोड़ा मीडियम में प्यार रहे तो ज्यादा दिन चलत है ना। वैसे ही कहा थे, आज तू ना बहुत एक नंबर लागत है, और तू ना यही साड़ी में तो एकदम जान लो जैसे जनात है सरसों के फूल लागत है। मस्का कम लगावा, कम लगावा। का मस्कवा बा है तोहार? हाँ, उहे तो हमहू सोचे थे, हमरे भैंसिये ना, ना हमरे दूध लगत है, ना दही बनत है, ना साड़ी उतरत है, ना माठा मारत है। इतने जब तारीफ करता ना, कम करा, कम करा, हम कुल समझत है। देखा, अच्छा बताओ, तारीफ लाए जवन चीज रहत है, वही तारीफ कही जात है कि नहीं? बताओ, सही कहा था कि नहीं? सही कहा था बुढ़ऊ। हाँ, तो तारीफ करे लाए, देखा, हम दोनों जने तारीफ कैसे करी थे, देखा, तारीफ करत है, देखा। हाँ। ऐसन जनात ना, सूरजमुखी के डंठी पर तोहारी जवन ओठ हौ ना, ऐसन जनात गुलाब के फूल, और इनकर जनात ना, सरसों के पेड़े पर ना फूल लगा हो, वैसे इनकर साड़ी, और तोहार केला के फूले के ना ओठ, और जानू, एक नंबर लागत है। दीदी, तोर ओठ देखत है। मतलब कुल पेड़वे पे जाता। हाँ, और कतौ नहीं मतलब जाता। ये सुंदरता। ई सुंदरता हमार सबकर पेड़े पे जाता। चल, इनके खेत गाड़ी पर से चली। हाँ? चल। हाँ, चल। ये बकवास कहीं ज्यादा। नहीं, नहीं, रुक जा, रुक जा, कहाँ जा? अबे साले। चल, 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 चल। तू दे दे, अच्छा। तो फोड़ दे मादरचोद, मारब कई चप्पल। चरा कतौ। चल। तार भाई। अरे साला रे, ई तो सरवा कवा इतना बढ़िया घास हम उगाए रहे, जैसे कबूतरे के फंदा लगाए के दाना डाल देते हैं, वैसे ही तो हमहू घास उगाए के इन्हन के दाना डाले रहे, लेकिन चली गई नोहर। चला कौनो बात ना, इन्हन कही तो कही जाने, अब दूसर केहू अइबे करे। तब तक हम अपने खेते में आज बथुआ उपार ले, काहे से कि बथुआ के साग बड़ा मस्त लागत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। दी तहाँ दल हो। तेतल पिया दिया थोदू है। ए, तई लूता, तई देथी, ता, ता ले हो, तई देथाई दे, हमहू ते। अले, ई त धात ले हो। ए भौजी, तोहार बहिनी आइल हन, तिनाए एतौ ना? हमार बियाह कहे लहू, तलावे के ना तलावत हौ ना? मतलब हम तुआ दिलात ना मनाइब त? अब देता तू तहे लहू ते हाँ तलब बिहान तलाई, लो तोहार लत्ता हम देती थे दानू। थप दने जितना दने एत्ती आवत हो, थप दने तहात हो, तो बिहान तलाए देब, बिहान तलाए देब, लेकिन ना तलावत हो ना, तो हम थुआर ला न मनाइब ता। तो कल तैयार ही ता न कल में है। नहीं तो तू अपने, तू तहे लहू तलिया, ती हमार बहिनी तैयार होए तो हम तलाए देब, ना पूछे लहू ता। 10 यार पूछा। हाँ? पूछा। पूछ के बताबू ना? हाँ, बताइए। हम तात ते तोले धले आई। हाँ, चलो। हाँ, तला, जितना दने आवत है ना, तब ते हम पूछब, हमार शादी हो। हाँ, त हमहू ललता बत्ता ना होए थती थे, जितना भौजी अइहे तब थे हम इहे पूछब, आज हम दलू। बुढ़वा एकदम दिमाग खराब कर दिए सास तो। ए दीदी, तू तो लावा फिर फंसाए, वहाँ बुढ़वा परेशान करे सभी है। ए थलुआइन, ए, ए थलुआइन, देखा हम थी थई ने आज, आ? थी तलादत। ए, पहले तू आपन चड्ढी संभाल ला, तब मेहरारू और बियाह बाद में संभाला। ए भौजी, उ त हम संभाल लेबै तलब, लेकिन अब हम दलूल हमार बियाह एथे तलाई दे। अब हमार बहुत मन ता तो तू आ लाज मनावै ते दानू। तो जाए के अपने बहिनी के संगे सुहाग रात मनाइला, ठीक बा? ए, अब तू तिया धंधा तू ता, ते बहिनी थाते सुहाग रात मनावत है। अब हमारा भी एक झापड़, हमसे बकवास मत करा करा। ए, देता, देता भौजी थलुआइन ते देता। सही कहा त का देखी? तो सही जात है। गिर जात, नीचे चुर जात है, बता तो। अले वो, हमार तन्नी थे ढील होई जला है, तले वजह ते। देता भौजी ताल तू तहे लहू ने। बांध ले पहले ओके। हाँ? बांधे ना, तैते बनाए, हम पतले है तब ने, थूत दे हमार भौजी। चड्ढी बांधे के सहुराइन बा है, हाँ? चड्ढी ढिलाई गई बा, हाँ? एक चड्ढी ना खरीद सकत है, और थुआग लात मनइबा मेहलालू लखबा। नहीं, हम बियाह विदा, जब तू साड़ी, बिंदी, लिपस्टिक, कुल चीज जब मेहरू मांगत, कहाँ से लेके? अले हमार भौजी बताए रहिन तहां ना, तोहार बहुत अच्छा शादी होए, तो हम तहे भौजी, हम थपथे बात तले है। तहां हाँ दे तोहे अच्छा ला दे, ओते शादी तलबा, तब तोहे तुलती दीवाई, और तू थुआर लाज मनाइबा, ओतले बाद ललता होए। ललता? हाँ। ललता का होत है? अरे ललता। मालिश यार, जौन लगा जाता है। अलता कहा थे ना? ऊ ललता ना, ललता, ललता थेलावे वाला। ऊ लड़का कहा थे? लड़का होवे है, लड़का होवे है। लड़का होवे है तो ओके के करे? ए भौजी देथा, आज बहाना न तले। ताही ते तू ताल हम्मे तहे लहू, कि तला तोहार बियाह हम तलाइ देबै। न ताल बहताइ ते भात लहू, आज न बहताइ दाबू। देथा? हाँ, चला, आज नाहीं, बिहान नाहीं, परसों कराइ दे। ए, नाहीं, पलतो नाहीं, पलतो बहुत, बहुत लेट होइ जाए। हम मैंने बिहान करवाइ दे। नाहीं, बिहान नाहीं, आज तू तलवावा। एक ही कहे रही का बियाह करवाई? आ, तलिया तू ना लहू ता। जब धतिया थोले आइल हो थलथैया में, तब तोहार दीदी हमते तहात लहिन, हम्मे देता जल्दी तमाल बियाह तलवाए दे, हम्मे डोल डोल ललता हो आवे था, हमार बौदी तहे लहिन। डोल डोल लड़का हो आवे था? डोल डोल, डोल डोल, तोली ना, डोल डोल, एकदम अच्छा अच्छा दानू, दानू। गोर गोर। हाँ। अबे साले। जैसे मनई रहा तू वैसे लड़का हो, तू करिए खा तहे करिए लड़का। नहीं, तो तू अपने बहनी ते बियाह तलाइबू ना, तो हम लोग एकदम डोल डोल एकदम ललता होइहैं भौजी दानू। चल, चल, चल। चड्ढी संभारा, अपन चड्ढी। नहीं, संभाल लेते। ए भौजी देथा, तू आज देथा बहाना ना बनावे तो। अब वहीं ते भौजी दांत लहिन, उनते तहे वो नहु ना तलावत हइन, तू तलावा दलूल हमार। अच्छा, चल, अच्छा, रह जा, परसों कही ना दीदी, हाँ। चल लड़की हेर जाए, इनके के नहीं है, तैन है बदे। नहीं, नहीं, ललते हम भी ना, तू है ते तहे लहिन बियाह तलावे ते। ते कह रहे हमसे बियाह करा। हाँ। अरे सरसैया में जो हंसिया ते भार हाउ, से तोहरे हाथ ठीक है। हाँ, तू तहे लहू। हर दैया बलि के बकरा ना हम ही बनी है। ई बलि ते बतला ता होत है। चड्ढी पकड़े रहा, न फिर गिर जाए। हाँ, बलि ते बतला ता होत है। उ जौने के लिए काट जात है। उ तो, उ थथी ताकत है न, उ तो। तू ही कहत है। अच्छा, एक काम करा ना। हाँ, ता। अब भाई जा अपने भौजी से पूछा, बियाहे शादी के बारे में पूरा अच्छा तरीका से जानकारी ले ला। हमारे पास है दलतानी, हम दान तू तातरब, हमार भौजी तहे लइन, तू जब ललती तोहे पसंद आ जाए ना, तब तोहार देत देतुआली होए, देत देतुआली के बाद दान तू ता होए, तब ओतले बाद ओहल ते ये तोहे बलत्था तलावई, तू एहल ते दाबत दो भलाई तलाई, ओतले बाद दान तू ता होए, तब बिया पले, ए दीदी, हमें पगलवाई लेई, जल्दी चल दई। बिया पले, सुना, हम बताते हैं। सुनत ही। अब ना, बिहान, हाँ, बिहान तो एक तो है बिया नहीं, नहीं, बिया पले के बाद तू ना पहले हमार बतिया थुन ले, थुनता थुन ले, तब ओतले हमले दाम ताली है, ओतले बाद हम बलात ले जाए तोले धले, तू आदमी दीदे नतिये, ओतले बाद बिया हमार तोहार हो जाए, फिर बिहान बल तू आ ला। चला ठीक बाटे, काल तोसे बियाह कइ लेबे। नहीं, हाथ धला, ए भौजी, ए। दादा, हम तो दिन पागल है हम। तौनो बात ना है, हम चलते अपने भौजी ते पेल पीतब ना, पेल पूतब हम, कि हमार बिया देता है, तब ना चलवावत है ना, अब वो नहीं कह देबे, वो नहीं लिखता है लिए। नहीं तो और देती ते वो आवत होए ना, यही अदोलब हम बैठ के आवे चलते, ताती आवे, तब हमलो बिया होए, केहू पूतब। ना होए हमार बिया हो, बैठले इतना दिन। अले। कहाँ तो बियाहवा करावा जाता है? ए भौजी, तू अपने बहिनी के बियाह तलैबू ती नाई? आता दिन देता मदात हमार हमेता उलावा दिन तला। हाँ। चला हम करवाई दे। ये थप दने तहातिन। ओवा एथे भौजी आवत दिन। आवा भौजी तू आवा। आवा जल्दी आवा देता। मदात दिन तला देतना दने आवत दिन थप दने ऐथे हाथत की दात हिन। तू बियाह तलैबू कि नाई अपने बहिनी ते? हाँ, तलैबू कि नाई? काहे ना कराई, कराई दे। तब दने ये बतिया तहा दातू। ए भौजी, तू, अच्छा, तू ताती हौ, दा, ताती। अच्छा, तू ताती हौ, दा, तू ताती हौ। दूनो भौजी तेल मदात तली दे, हमार बियाहवा तैया होई, हम तू हाथ लात मनाई तैया, समझ में ना आवत है। कौनो बात ना हो गई, हम बियाह तलब, हमला तोत तोत ललता हुई है, इतना तेतना ललता हो आई हम चलते अपने भौजी तेल पूतब। भैया लोग, वीडियो कैसा रहा, कमेंट कई बतावत जा। और लाइक सब्सक्राइब जरूर जरूर करें। और शेयर जरूर कर दें। हाँ, और वीडियो के कौन पार्ट सबसे अच्छा रहा, वो कमेंट करके जरूर बताएं, और कैसन वीडियो बनावे के चाहे, वो कमेंट करके जरूर बतावत जाए, सपोर्ट जरूर करत जाए भाई लोग, बड़ा मेहनत करते हैं, ठीक है। और एक चैनल और बोल देते हैं, काजल खूबे, काजल अपना उतना ही चैनल के नाम बोल दे। काजल कीर्ति ऑफिशियल। एनहु भाई बहुत मेहनत करते हैं, एनहु के चैनल मोनेटाइज होइ गया, बस कितना 777 सब्सक्राइबर होइ गए हैं। ज्यादा से ज्यादा 200-300 हो तो सब्सक्राइब कर दिया जाए, बड़ी मेहनत होता, ठीक है। तो फिर नेक्स्ट वीडियो मिलब, तब तक के लिए भैया लोग बाय बाय।